चली नहीं, संझा होइ जाए, त वही भैंसिया लगबो न करे, दुधवो न दे। कहो बहिनी, तू तो दिना भर मोबाइलिए में लाग रहत हू, का देखत यहा? ए बहिनी, हमरे भौजी ढूंढी भेजे हैं, उही फोटो खींचे, उहे देखत ही बैठा। कहाँ जात यहा? अरे, लइ जात रहे हम, कहे भाई, मार भैंसिया बहिनी संझवा की लागे ना। देखी का का तोरे भौजी बांध के भेजे। हाँ रे। दसन किसिम को भेजे हैं, ओकर हम फोटो खींच लिहे सब निकाल के। ई तो बड़ा नीक नीक बान्हे हैं, हमार राल न चुई जाए। उहे हम कहे, मान ले खाई लेबू, चुक जाए, खतम होइ जाए, तो एके में फोटोया खींचे रहब, तो देखब तो कि हमरे भौजी इतना देहे हैं। हाँ, सही है, बहुत नीक नीक भेजे हैं, कौनो किसिम को बाकी ना है, इतना बान्हे हैं ना। बहुत देखब तो वहाँ बहुत नीक जो ना बान्हे हैं। हमरे त एक ठी बियाह करे बहिनी। हाँ। हमार जान लक उनके कुछ रोजी ना हो, जानत होई कि उनके खिचड़ी, घुंघुरी कुछ आए ना, ना त हम बियाहवै न करी। ऐसे काहे कहत या बहिनी? आए उनके जब घुंघुरी खिचड़ी देखोत है, तो ओ जौन यहाँ उनके भौजी कहत ही, हमार मनसेधु परदेस में है। अच्छा, के लइके आवे? के लइके आवे? हाँ। लावे बरे घुंघुरी ना देती। हाँ। अरे तो तोहरे भतीज ना यहाँ, भतीजिन ना यहाँ, ना तोहरे भौजी खुदे चली आवे। हाँ, अब के कहा है, जानत यहाँ ना दे के बहाना या। अरे कहाँ त हम टमाटर कह दी। हाँ, ओकर टमाटर नाहीं, टमटम चला है। हाँ, टमटम उहे बहिनी, हमसे नौना ना आवत। हाँ, उहे टमटम, हाँ, सही है। जिनी आवे तोरे भौजी टमटम से भेज दे, तबो ठीक रहे। मुला अब जौन अटे के कहा है, बचे कि ताई जौन आ, दुनिया भे बहाना। हाँ बहिनी मोरी, इहो बात सही अटे, ना देख मन होए। हाँ, जानत होए कि इस तरह दलिद्र घरे बियाह होत है, तो आपे बेटवा बगदाई ले, हम ना करी बियाह। सही है, लेकिन अब कहाँ के कई बेटवा मानत ही, जहाँ पसंद होइ जाए तो वहीं करिहे, चाहे मिले चाहे जिन मिले। अरे हम बहिनी जानी ना पाए, नहीं हम रोक देवे, हमार बेटवा मान जात है, मानत हूँ कहा सुना। हाँ, हाँ, लेकिन हमरे भौजी तो भाई हर साल भेजत ही, हमरे खुदे जौन आ भैया लइके आवत ही। अब देखत यह उनके दीदी हरन के सबके घुंघरी खिचड़ी आवत है। हाँ भाई, अब और हमरे कुछ अउतै ना है ना, हम लखत है जब से लाग जान ला कि पता लागत गया खिचड़ी या, खिचड़ी या, निचकान चली आवत गया, उनके कुछ जुरबे ना करत। वो कहानी बता देत ही हर साल। जानत है, ढेर एमे खर्चा लागत है। हाँ, यही तो बताइए, हमका लागत है, जब आवत है ना दे के खिचड़ी के टाइम, तो परदेस चला जात ही, चार दिन खिचड़ी रहत तो। हाँ, ढेर खर्चा लागत बहिनी मोरी, सबके बस के ना रहता। सबके बस के ना है। ई तो सही है, लेकिन भाई, हऊ चाही बिटिया बहिन खिया जाए, तबे तो मान सम्मान बना रही। अब यह देखा, ये तो आप फट से कह दू, हमरे पतोहिया के इस तरह है ना, अब वही मिलत हो तो बखंतू। अब मिलत हो तो बखानी तो है ये, उहे कहत है, एक ठी बाड़ा बहोरा बेटवा, जौनी जगह कई दिन घुंघरू खिचड़ी साथ धोई। चला, का पता, अबे बीती ना बा, का पता तोरे भौजी लइके अउबे करे। एक्कौ साल नहीं आवत बहिनी, एक्कौ साल नहीं आवत। इहो हाल है, तो अपने घरे बनवत हू, फिर अपने आरी बगली का देत हू? हम बांध के बांटी कुल बाइन। हाँ, मनई कहिए न कहो, पतोहिया खेस का आए नहीं है। मुला हमहिन बहिनी केतना इज्जतिया बचाई, जब वो देबे लेब नहीं करतीन तो। हाँ, सही है भाई, का एक दुई साल बांटे, फिर हम ऊ छोड़ दीन, कहे जाए दे, अब जौन बेइज्जती होए, इनके होए, अबे झीलन। सही है। हम थक गए झीलत झीलत। होशियारी से सब जानती है, बहुत पैसा लागत है, सब हिम्मत ना ले, पैसवा रहत तबो मनई दे की नियत ना रहत। इहाँ देखत क्या सबके बोरिया बोरिया भर भर आवत है। और का भाई, अब देखावत तो वही हमरे भौजी केतना भेजे यहाँ चिउरा, दसर रकम के ढूंढी बांध के बहुत भेजत ही हमरे भौजी। का करी बहिनी, जात ही घरे, अब जात ही बालब डाउब, ई मिठाई बने कि ये खाए लेबे बहिनी मोरवा भैंसी के, का करबे? बहिनी तू अपना बनाई लूहू। चुप रहा। हाँ? बनाए लेब ना त करन करे सब खाए के बहाए देइहैं, फिर एक्को मिले ना हमका। आय बहिनी का करबू अब, मान ले उ ना पाओ, तू नैहर जाए खाए चली आए, तू तो झुराबू। जब उ चली जाए तो हम बांध के खाए लेबै। अच्छा, ओकरे गए पे? हाँ, जब उ चली जाए नैहरे खाए तो हम बांध के खाए ली। चला भैया, जैसे उनके नैहरे वाले तेज हैं, वैसे तू तेज या। तो का करी अब? बढ़िया है दोनों जने। तो देख के ऐसे करे के पड़त है, तेज ना रहे कबो के। अच्छा, अब तेज होई गई। अब सीखत है, जैसे संगत के स्वभाव होत है। हाँ, सही कहती है। चला ठीक है बहिनी, जा दाई दे जो नाटे। हाँ, जाई बाल के देई ना है भाई, माँ लागे ना भैंसिया। हाँ, हाँ, दाई दे सही है। हम तो घमौनी लेत ही। ले भैया। जल्दी जल्दी सब काम कइ लेई, दीदी के हियाँ खिचड़ी लइ जाए के बाटे, ढूढ़ी ऊढ़ी बनवत, एतना टाइम होइ गया। झाड़ू ओड़ू लगाइ ली त जाई, देखा आज लौट पाई थी कि ना लौट पाई। दीदी के बूढ़ा, दीदी फोन करे रहिन, कहत रहिन कि सब कुछ खिचड़ी आइ गए, अबे तो है नैहरे से खिचड़ी ना आए, कौने दलिद्र के हियाँ बियाह कइ दिहे यही अपने बेटवा का। एक्कै ठी बेटवा है, ऐसे ऐसे सुनावत रहिन, अब हमका लइ जाए के पड़े खिचड़ी। नाई जवइया त ना रहे केहू रहन ना, सब कमाए चला गएन, अब हमहिन बची है, नान नान भतीज भतीजी न है, के का भेजी, अब हमहिन के जाए के पड़े। बहार देत है का, आऊ तो सही तब जाई। होइ गया झाड़ू ओड़ू, चली देखी गठरी उठरी तैयार कइ लेई, लइके जाई दीदी के। चली देखी गठरी उठरी तैयार कइके रखे रहे, लइके जाई। तैयार कइके रखे रहे, लइ लेई। कता ही गदेलवन पढ़ पढ़ हैं, सब बस्ता उस्ता रख देन, लागत है गठरिया देखे के पड़े अब कौन आ कौन नहीं। एहमे चाउर आ रखा बा, एहमे काव है? एहमे तो पियरा आटे शायद। गदेला सब अहड़ बहड़ कइ देहेन अब। हाँ, हाँ, ई तो ढूढ़ी आ, इहे वाली गठरी आ। चली लइ लेई जाई। अब एक टीना रिफाइंड खरीदे के पड़े। अब दीदी कहे यहाँ तो ले जाब सब। चली लइ लेई रिफाइंड। चली वहीं पहुँचतो संझा होइ जाए, जल्दी से जल्दी चली। अरे राम रे, टीनवा त भुलाइ गे। चली देखी उहे मोहरवा के लगा धरे रहे, लइ लेई, नहीं अबहीं कहिहें दीदी हमरे गोसाइ जइहें, बताए रहे टीना उना लेत आऊ। चली जाई। दीदी हमरे फोनवा में बताए रहिन तालाबे के लगे बा घर, आत रहे नहीं कभो। कहत रहिन मछरी जियाई है, मुला हमें त पियरा बोई बा। चलत है ऐसे पूछत पूछत केहू मिले पूछ लेबे। तो गिर गिर परत है भैया, का जनी हमार रिफाइंडिया अड़ान की बची है। चलत है ऐसे देखत पूछत ताछत ऐसे कैसे उठे। जान थोई देह तारा बाटे करे यहाँ दीदी के हमरे त हम आइत ना मेड़े डाँड़े की। अब लेकिन लइ जाए के पड़बे करे खिचड़िया हमका। अब निकली यह त कैसो लइके पहुँचब गिरत परत। मार हियाँ मनई पंप उम्प धरे यहाँ, लागत है मशीन दीदिन के हमरे या का। ऐसे पूछत पछोरत चली जाबे, सझवा पे पहुँचबे करब खिचड़िया ले। चली फैलत फैलत जाई भैया, नहीं कई बजे पहुँचब, आज संझे होई जे। का जनी कौने जंगले में बाटिन, मार देखत है जंगले जंगल पड़ा है, वही संझा होई जाए त चोरो लगिहैं। चली जल्दी जल्दी। अरे, केहू बोलावत बाटे का? अरे भाग ली भैया, नहीं चोर ओर होइहैं, का करब हम? चोरे से बच के चली आए भैया, जंगल से निकर के। अब कुछ साफ रस्ता आवत ही है। एक ही नान के हमार चुनमुनो रहन, ओका छोड़ दीन है घरे, पता ना हमरे पलकवा दूध ऊध ओका पियाइस कि ना पियाइस। गदेलो छोड़ के आए हैं, जल्दी जल्दी चली, ऐसे गठरी लेहे थक गे। एक हाथे में एका लटकाई लेहे यही, एक हाथे में एका, न ली तब हमरे दीदी गोसाई जातिन, बूढ़ो गोसाई जातिन उनके। चलत ही जल्दी जल्दी चली। इतनी गली पड़त यह, ऐसे मेड़े डाँड़े कैसे निकरे गिरत परत, अब गली में हेरी चली। चलत है देखे, देखात है या घर ओर चली। देखी लड़के खेलत हैं, पूछी तब। हे गदेलो। हाँ। चिंटू के घर ही है? हाँ, है तो ही। कौनी के जाए के पड़े भैया? यही कति से ऐसे चली जा। ठीक है, चली जात ही ऐसे। चला हम समझा खेल। हाँ, चल। घरे गए दीदी हरे घरे देखा। चली खेते ओते देखी, अब लइके आए हैं, देख पड़बे करे खिचड़िया। लइ जाई देखी त। ले, खाए ला समय से नहीं लगबू ना अबहीं, लइ ले। ले तू खाए ले। ऐसे दे देते नहीं सिकौला तोड़ डबू, खाए ले। अबहीं संझा की नहीं तो हम का डेरिया दुधवा देबे। चली, जौना तनिक सोहताई ले, एक जनी लाली पाउडर लगावे से फुर्सते नहीं पौतीन। ई जून होई गवा। अबे गोरू भैंस मैं बहिरन बान्हा हा। का रे दुलहिनिया, का करत गया हा? का अम्मा, का कहत हया? हियाँ आ, गोड़ मीज हमार, देखत हा जौन टाइम सबेरे से करत करत थक गए ही। आवत। ले मीजा, कौनो कामे कहा नहीं, संझा सबेरे ही नहीं कि गोड़ा ही मीज दिया। मीजत का अम्मी? मीजत हूँ। मीजे के सहूर है, कौनो चीज के सहूर है? अब मीजित है तो जो जानत हो, जब घुंघरी खिचड़ी न आए, तो कथा बरे हम जौन बियहवे करी दी। तो का करी, का हम अम्मा रोके है जिन आवे, हमरो शौक है आवे, ना आवे तो शौक का है, करी? कौने दलिद्र घरे का आए, बेटवा के लइ गए बियाह, न कबो इदाई बिदाई 10 रुपया जुरी, कुछ नहीं। ए तरह जिन कहा। का न कहाए? अब का करी, ना आवत। चली दीदी, अरे हमरे खेतहरिया मा आई बैठ गए यहाँ, वा देखात यहाँ, चली लइके। ए दीदी, कहाँ हा? ले आ। का भौजी, आवा। का कर दिया? कुछ ना, ऐसे बैठी यही। आई गे बाटी भौजी तोहरे। ला खिचड़ी। का भौजी, यहाँ गोड़ हाथ मार दिया, मैं टूट गई है। धन्य, का भाई लेके आए बाटी? तोहरे बहुत जुरा है। इना उना लइके आए हैं, ढूंढी उढ़ी लइके आए हैं। क्या, मैं गोड़ हाथ तोड़ जाऊ मारू? लावा गोड़वा धई ले दीदी। गोड़वा नहीं, सब धई देबू। धई लेत है। लाग ना जना। अच्छा, तू हमका मारे आए रहो, दाँव निकारे आए रहो? नाही दीदी, दाँव के थक निकारे आए रहे। दाँव के थक निकारे आए रहो। गोड़ हाथ मार के तोड़ का लेके आए हा? ढूढ़ी उढ़ी बान्हे, बान्हत बान्हत ई जून होइगे, मूड़े धई के ऐसे मेड़े डाँड़े लेके चली आवत ही। ऐसे जिन कहा, अम्मा उतारत रही, वहीं गिर गए, अब इतनी दूर। अब देखा, अब इतना कुछ लेहे यहाँ, इतना कुछ लेहे, तू तो भुआल होइ जाऊ। का जानी का पिरात है बहुत तेज अबहीं से। का रे, देख या केतना तेज हमरे मार देहे तय आई के। हाँ? हमहीं से लाग दीदी। और कैसी लागी? जा दे दीदी, गलती होई गई, गलती माफ कइ दे। गलती के माफ कइले, तू हमका मारे आ रहू, हमका लागत है। का वाई करवा दिही? मारे नहीं आ रही अम्मा, वो गठरिया लेहे रही, ना संभली होए, तनी दूर से पैदल आ का जानी का वाला लाद के लेके आए हैं, ना संभरी होए। तो ये देखता हमारी, हमारी चमड़ा निकोल लिही। जवन उहे ढूंढिया मखानी, हमका लागत है ढूंढिया लेके आए। हाँ, ढूंढिया लेके आए हैं तो का जीव ले लेंगे? अरे जीव ना लेंगे, हम ना संभली, मान ला पैदल आए हैं। अरे दीदी, हमरे नंदिया के जिन बोलू। नाही, तोहका न बोलब, तोरे नंदिया के न बोलब, केहू के बोलब ना हम। बुराई जी करू ओकर, नहीं त मार ऐसे ताना मार के धई दिया कि आइन मार के चली गई, जान के ना मारे दीदी। हाँ, जान के कहाँ मारू, तोड़ डाऊ हमार गोड़ हाथ। अब हम कौनो किरिया के रह जा, बहुत है, इनका नीक जौन विदा के है ना, अघाई गे, इनका तू लियाई ले जा। दीदी, दीदी, ऐसे जिन कहा, कह देब अपने नंदिया उस तेल ओल लगाए देंगे। हाँ, तेल ओल तो खूब लगाए देबू की। मारे यहाँ गोड़ हाथ टूट जाए हमार। जानतिया भौजी, हम दोनों टाइम मीजी थी। देखत ह तबो कहत। लेकिन ये बहुत जान लब का करी। ले आवा खाई, लेके आवा। केथक बोरिया में लाए आए बाटू, तोहरे बोरिया ना रही, बताए हो तो हम झाल भेज देई। अरे पसुहार के बोरिया है दीदी, नहीं रही। आई का आई ले आए ह भैया, ई का आ, एका खाई हम? का? अरे दीदी, ई तो आलू चली आए, ऐसे टोए, दो तीन बोरिया टोए है। गदेला सब एमू ओमू कई दे रहे, हम सोचे इहे ढूढ़िया या। तोरे ढूढ़ी के रोजी नहीं भा, तो तू आलू भर के लाए है इज्जत बनवाए बिना। नाही दीदी, सही बताते, इज्जत ना बने, तीन चार बोरिया टोए, तब जाए के एका लइके आए, ऐसे ऐसे करे तो ई ढूढ़ी ऐसे जनान हमका। तब? तो लइके चली आए। हम तो कहे अब खाए के मिले नीक नीक, आ तू लइके आए बाटू आलू भर के, का करिए, का खाए लेई? रहे दे दीदी, एके कचालू बनाई लिहू, और रिफाइंड लियाए है, चला छान ओन लिहू, ओसी लेड़ुआ उड़ुआ। लड़ुआ नहीं, सब छान लेब, तू जानत रहू तब त लड़ुआ छाने बिना रिफाइंड लेके आए बाटे। नाही, वैसे लेत आए दीदी, हम कहे ले चली, बहुत दिन होइ गए। क्या हम मिले दे होई और हमरे भौजी ए तरह ना करती। तो ले खाए ले, लेके आए बाटी, ढूंढी आई। ए तरह करती ना, अब ना, अब भूल होइ गए, लड़के इधर उधर कइ देन, और देती तो नीक देती, नहीं ना देती। ले जा, हमें ले, चार चार ठी गाँव में बाँट जाओ सबके एक एक खी। ऐसे जिन कहा अम्मा, कौन ना मजाक कहा है? ना उड़ावे के चाही। ले जा दीदी बहिनी के दे दे, कह दे ढूंढी आटा है। दीदी बहिनी देखे थोरो वहाँ ढूंढी। का तू भौजी लइके आऊ और हमार जान ला जीव पाका कइ दो। चल, वो ओका बनाई दिहु लड़ुआ अपने अम्मा बिना। अरे, अब एका तो कुल गई हैं। अब गदेला एहमू हमू कई देहन, अब लइके चली आई, का करी, हम जात है घरे। नहीं, हमरे चुनमुनवा रोवत होए। ले धरा एका, लइ जा धरा। तू भुआ लिया है, लइ जा भौजी यहाँ जा धरा एका, लइ जा। इहा भाई का बहाए, देखत यह बीसन रुपया किलो, इहा वहाँ सब्जी बन जाए, मान ला गलती से आउ गया है, तबो तो फाइके लायक का सामान त ना आया है, खाइन के हिले आए। अब यही गंधाबू तू, अब ढूंढी तिलवा खाए ना जा पाबू नैहरे, अब विदाई ना होई। आ किदो कह द्या, जाए के बांध के लेके आवा ढूंढी तिलवा। तो दीदी इनका लियाए जाई? नहीं, ढूंढी तिलवा लेके अउबू तबे इनके विदाई होई। नहीं, सरिहा विदाई ना होई। रिफाइंड ये दे बनवाए लिहू। कैसी बनवाए ले, फिर पैदा करब, फिर पतोह आए। हम बनाई के चली जाब अम्मा। बने के ना जाए के है। अबहीं कहबू बेसन मंगावा। हाँ, बेसनवा मंगा दू, हम बनाई देब ले। तो बेसनवा नहीं मंगाऊ, तू नहीं जौन आए बाटी। ये तो मान ला भुलाइ गई, अब होइ गई सी गलती। नान के लड़किया, अब कैसे छोड़ के तो पहुँची, अब ना जान पाई। ना जान पाई तब नैहरे ना जाए पाबू, जब तक का ढूंढी तिलवा बांध के हमरे घरे अब आए ना। लावा दीदी, गोड़वा धइ ले जाई फिर हम। का जाबू रहा, हम घाई गए तोहरे गोड़वा से, जानती है कि नहीं? चार ठी आलू लेके आए हैं, देखावत यहाँ गाँव भर में इतना मयात है ओकर भौजैया कि मूड़े पे लेके ढूंढी आए बा। अरे दीदी, गिर पड़े हुई तलावे के लगे, बताए रहू, सब लेके गठरी मठरी गिर पड़े एकदम। एका लेके जाई, हमार मन का पूरा गौना भरे में देखाए आई। अरे अब एस बेइज्जती जिन करा दीदी। ए बेइज्जती करे लायक काम है भाई बाटे। अब भुलाए के चली आए, गलती तो मानत ही, अब माफ तो कइ सकत हूँ। जब से बियाह भा आ जाए तू, हम जानत ही लेके आटी बाटू। का करी, अब नान नान गदेला है, कैसो लेके आए ही। गदेला हाँ, कैसो लेके आए। तो चलत है दीदी हो। जा, तू बहुत नीक लेके आ। अब जाए के नहीं ना, जब तक अगले साल अइहैं घुंघरी खिचड़ी लेके, तब ही तू जाबू। आलू भाटा हमरे ना रहा लेके आ रही ही। नहीं चलता ही, एका अम्मी हम सब्जी बनाई देब, ओका हम छान देब, बेसनवा मंगा दू, बस एका लेहे जाते ही सब्जी, कचालू बना दे तो। जा तो कर नैहर के माटी मिले सुरो मन है। जा चापा कचालू बनाई के, कचालू बहुत लागत तोहका। ओका बना के लेके आवत है। हमका ना चाही, हम तो कहे खुशी होइ गए, हे भगवान, हमरे ढूंढी तिलवा आई गवा, कुछ नहीं रोजी इनके भवा। जा, अब तो हम तो इहे कहब भैया, अब ई भाग जात है ना, तो अब की हम बियाह करित ना, ढूंढी तिलवा सब पूछ के, तब फिर पतोह ले आई। जब तक ढूंढी तिलवा जान न पाइत आए हियस ना, तब तक बियाह हम जो न करित ना। अब होइ गे जवन होइ गया, अब कैसे जुगाड़ करी जाए हियस ही।